हियाँ तक तो आइबे करे कम से कम। बस विराट बस, एक चौका मार दियो। दूसरे नंबर पर तो हिये हैं, एक नंबर पर पहुंच। बहुत दिन बाद आन है खेत टहरे, तब देखी तो। अरे! यह मतलब, इहे पार ये ठाढ़ा गाड़त हैं। अब ये मेड़िया है परवा कइ दे हैं, बस इनका ज्यादा होइ जाए, खेतवा हमार कम होइ जाए। वही तो कही, ई गहुँवा इनके में ज्यादा होत है, हमरे में काहे कम होत है? ई छोट बड़ा खेतवा होत है, दिहिन ही ना, यही मेर होत है। तब भाई तो इनका तो हम उखाड़ डारब आज, चाहे जवन होइ जाई। अरे मारत चढ़े लाद जो कहूँ, यका ई का करत हो? यका मने का करत हो? ई ठड़वा यह परवा कस के आइगा। यह परवा कस के आइगा? हाँ। अरे तो जब ई हमरे नाव बैनामा है, तब ई कैसे ना आई जाए? बैनामा तो हमरे नाम है, तोहरे नाम है? अरे ई सब ना बतावो, ठीक है? ई हमार हुए, हमरे मइहाँ है, तू का कइ लेबो तू? का कइ लेबा? हाँ। हमरे लेखपाल बुलाए थे, देखी थे नपवाए के, अब देखो कितना आई। तो लेखपाल देवाई दिहे हुआँ से? हाँ, देवाई दे हैं, लेखपाल काहे ना देवाई दे हैं? लेखपाल बड़की दीदी बनी हिन का, देवाई दी है? हाँ। ज्यादा करे ना हमसे। तो जाओ बुलाए लाओ। हाँ, बुलाए तो ये है। लेखपाल बुलाए लाओ, चाहे थाना पुलिस बुलाए लाओ। सब हमरे नाम बैनामा है। यहाँ फोर्स लगी है, फोर्स। अरे तू जाओ यार, बुलाए लाओ। सुनो, इधर आओ। हाँ, बताओ, का हम डेराए वाले ना होई, यहीं बैठी थे। तो मने हम डेराए वाले होई? और डरपोकना नाहीं हन। जाओ, बुलाए लेके आओ, हम यहीं बैठा हैं। बुलाए तो लेके आई थे, रुका रहो। लेखपाल नाहीं तो कौनो पाल का बुलाए लाओ। चाहे अब ज्यादा ना बोले हो। अब तू जाओ, बताई, बुलाए लेके आओ। रुका रहो। का समझे, लेखपाल ना देवाए पइहैं, तो कोई खेत छकाई ले हैं। अरे लेखपाल भैया, साहब नमस्ते। नमस्ते, का हाल? अरे ठीक है, तोहरे लगा जात रहे। अरे हम जल्दी में हन, तनी काम मिले हो। सुनो, सुनो, सुनो साहब, ऐसन है ना, अरे हमरे में एक्के ठेला निकला है गेहूं। अरे यार, मैटर का है, ठेला का होए? अरे मैटर ये है कि हमार खेतवा कम है, हमरे भैया खेतवा ज्यादा है। और ये बताओ, जब खेतवा ज्यादा रही तब भाई तो ज्यादा गल्ला होई। हमें में एक ठेला गल्ला निकला, उनके में दो ठेला गल्ला निकला। किसानी ठीक से करत है यार, तू हड़बड़ा न हो, जान पौते ना हो। वो किसानी सही से करत है तो ओकरे में ज्यादा होई। जब तू घूमबो, बहल्ला वहल्ला चल गए होइहैं तहार, तो कहाँ से तहार ठीक ज्यादा होई? अरे तो बहल्ला दोनों में चरत के हमरे में खाली चरत, तो हम कुछ ना तो हमार ओकर नपवाओ। अरे ऐसे तोहरे कहे लेखपाल घूमत है, चुनाव में ड्यूटी लाग है। अरे साहेब, साहेब, चला चलो, बहुत दिक्कत होइ जाई। तो लेखपाल ऐसे नाहीं जात हैं, लेखपाल कर जाए करती रुपया खर्चा करो, 10-5 हजार खर्च अगर कइ देबो तो जौन है। अच्छा तब लियो। अरे ऐसे ना देखाओ रुपया, लेखपाल का सस्पेंड कराई देबे लाग हो का हुआँ? तब को? ऐसे रख दो जेबी में, लेखपाल नाहीं लिया था। ले, ले, रख। लेकिन सुनो, हमरे वाला पक्ष करियो हुआँ। अरे रुपया जब तू देबो तो हुआँ दूसरे कहाँ होई यार? हाँ, हाँ। तब साहेब चला जाए। ऐसा है ना, हाँ। हम कुछ काम से जात रहे हैं, तो चलो 1 घंटा में हम आई, हम पहुँची थे। अच्छा, चलो, ठीक है। खेतन में रहे, मिले हुए हैं। हाँ, हाँ, खेतवा पता है ना? अरे हम तहार जानी थन। बस वही समय दाई खनवा के लगा आवे के है। बस, बस, तू चलो, चलो। ठीक। ये अपने आप का समझे का है? जान बलाए लेके हमें डेराई थोड़ो है, एकदम हमार हुए। मने दुई बिसवा हम अपने नाव बैनामा करें तो यही का कैली है यार। बस देखो, आवे दो, कौनो बात नाहीं है। अरे, तो लेखपाल जात हैं। ए लेखपाल, सुनो, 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 मिल गयो दोस्त, रुक जाओ। सुनो, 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 सुनो। का भैया? नसान हो का? नहीं, बात ही है। हाँ, तू कब मिल गयो हम्मे? हम बैठा रहन खेतवा में यहाँ, और कुल मिलाए के हमारे एक ठो फैसला है, करवाई दियो। का होइ गयो? अरे, वो हमार भैवा है छोटका ना, ऊ कहत है कि हम दुई बिसवा हम अपने नाव ज्यादा लिहन ना बैनामा। हाँ। जैसे बप्पा जौन दिहिन ना, वो हमन माके तो आधा आधा होइगा। होइगा, दोनों जन के। दोनों जन के। हाँ। और दुई बिसवा हम अपने नाव बैनामा करवायन ना अलग से। अच्छा। तो ऊ कहत है कि वहू माके हम्मे दियो। अब ई कौन बात भवा? तो मने ऐसा है, तब ई जौन है बाँट होए पहिले लिहो रहा कि बादिम? बादिम लिहन है। बादिम लिहो है? हाँ। तो मने रुपया ओके लाग रहा? वहके एको रुपया नहीं लागी, हिचखोर है, ओकरे पास रुपये नहीं रहा, तब कहाँ लगाई? हाँ, तब अगर बादिम लिहो है, तब तो वहके नाई होत है भाई, रुपया उपया नाई लगाया है। अगर पहिले खरीदे होई तब तो देक परी। नहीं, नहीं, तो हम बादिम लिहन है साहब। ओकरे पास 1 रुपया ना है, भुजावे के ना है, तो कहाँ से दी? खाए के तरसत है जब उ। हाँ, हम अपने बादी में है लिहन है। वका चलो हमार नपवाई दो, फैसला करवाई दो। हाँ। और ऐसा है, चलो और का। और सुनो। सुनो बताई। हाँ। लेकिन लेखपाल इतना फालतू थोड़े है। ऐसा है, जाओ एप्लीकेशन डालो, तब एक हफ्ता बाद लेखपाल मिलिहैं। ऐसे फालतू लेखपाल चलत नाई नापत है कोई के। आयो है, मुँह उठाए चला आयो है। बहुत घूसखोर है, लागत है घूस देक पड़ी एका। ऐसा है, जेबिया कहाँ है तहार? जेबिया का करबो, निकरबे हो का, मोबाइल धरे हैं जेबिया में। ना, अरे वो नाई निकरबे हन, थोड़ा माल मुद्दा दे देते हैं, अब वो हमार पक्ष रख देते साहब। ऐसा है, कम से कम 10 देक पड़ी। 10? हाँ, 10 अगर देक हो तो जेबिया इधर खाली है पीछे वाला। रख दिया का, कौन पता 10 है कि 5 है। ठीक, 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 या लो। जेबी में धरो। 10,000 पूरे वैसे है। लेखपाल अपने हाथ में कब्बो नहीं ली। नहीं, नहीं, तो लेखपाल पैसा लेता ही नहीं है। हाँ, हम जानित है। लेखपाल वतना घूसखोर नाई होत है, हम जानित है। अरे यार, का बात करत हो यार, कब्बो अपने हाथ से रुपया नहीं पकड़ा यार। तो ई बताओ साहब, आवत हो? हाँ, हाँ, चलो हम आइत हन। ठीक, ठीक है, तब आओ, हम खेतवा में हन। हाँ, चलो अब्बे हम आइत हन, 1 घंटा मिलित हन, ठीक है? ठीक, ठीक। अरे रहन बहुत जरूरी मा यार, क्या कहीं मुँह देखे ना सुबेरे सुबेरे यार, बड़ा शुभ बात है। लेकिन चली नाप दी, वैसो भी कौन हमरे घर के हुए, मरई दियो कुल का, ऐसे हमसे का मतलब। अरे कहाँ गे, भाग गे? उनके दिल मा खोट रहा तब भई भागे हैं, ये छकाया है। अब ऐसन थोड़े है, फैसला तो करवाए तब रहब, चाहे जवन होई जाई, फैसला होई। अरे लेखपाल का चाहे जौन रुपया देक पड़े, हम दे के फैसला करवाए बे का। अब ऐसा देख लो, ये मेड़ बहुत दूर जाए, लगभग वो चार लठ तो उधर है, चार लठ वही पार निकरी तब ई बराबर होई। अरे हे! कैसे दिखात है एक लठ? हे लठ। भाई, तो का कुल ना करो, आवत है लेखपाल बुलावे गयो रहा। बुलाए लान, अब्बे आवत है, कहीं 1 घंटा में आवित है। तो आवे दो, धरिए फिर ना उखाड़ो, नहीं तो जान जाओ फिर। अरे बड़ा हो तो मार डरबो। मार ना डरबे, आवे दे उनका लेखपाल। भाई कन सुनाई जात, इतना ध्यान रखियो, एक मरबो तो दो ही मारब। हाँ। अरे तो तू ज्यादा बड़बड़ बड़बड़ ना करो हमसे। लेखपाल का बुलावे गयो रहा। बहुत जुल्म कैले हो हमरा साथ है तू। लेखपाल का बुलावे गयो रहा। हाँ। कहाँ रह गए? आवत हैं। तो बुलाओ उनका। अइहे कहन ना रे। आइयन का लागत है, खेतवा कवन हुआ उनके कुल के। हे, त खेतवा जानत ढकेले उकेले का है? हमेशा मोबाइलिया में बिजी रहत है। अरे, ओकर खेतवा जानत है ढकेलुआ का है? हम कब्बो अइबे ना करने तो खेतवा का जानी? सर्वे करे हमेशा, हमेशा तुहैं भेजी थन कि जोने जाके आओ, बा मुंशी बना हो, कौन चीज के? यह नहीं पता है तब। अरे साहेब, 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 अरे तबहिने से गोहराई दे, सुनते ना हवा हुआँ से। आओ, चलो, चलो। वाह, देखो, थाहे, थाहे करत है, जाओ मरो। हम रुपया दिहे हन, हम अट्ठो सौ अट्ठो ना जाबे, तू जाओ धसो। हाँ साहेब, चलो देख लियो, ज्यादा, ज्यादा खेतवा है, बराबर करवाई दो। अरे वो दबाई देते हमें, बड़ा है ना, मोट टाट है, हमें दबाई देत है। अब का बताई? ले साहेब आइ गे। साहेब नमस्ते। नमस्कार। का तू कहा था, इनके निपटाओ पहले बताई। का निपटावे? ये देखो, डंडा वंडा लिहा है। डंडा? हाँ, डंडा वंडा ये लिहा है, डंडा उठाया है। तू हमसे बड़ा हो तो डंडा से तो जीतब, तुहसे और कैसे हम जीतब? अरे देखो भाई, लड़ाई ना करो दोनों जने आपस में, आपस में लड़ो ना दोनों जने। हाँ। और तू नीचे हो तो नीचे रह के बात करो। अरे नीचे ना हन, तू मेढ़ी पे खड़ा हो, तू नीचे उतरो, नीचे हैं बतावत हैं हो। अरे नीचे उतर के तू बात करो, मेढ़ी पे खड़ा हो भैया। ऐसा है, अगर तुम्हें दू जन का आपस में झगड़ा करे के तो तू दू जने निपटाई लो, हम सब चलित हन। अरे नाहीं साहेब, वो तो चाहता है कि ना नपाए, वो तो चाहता है नाप दो तब जाओ, नहीं तो अकेले हमें दबाई दी। अरे यार, तो तू दुइ जने झगड़ा करे में बाझा हुआ, बकवास। निकाल रे चेलवा तो लाओ नापी। अरे साहेब, ऑर्केस्ट्रा करते हो का? का बताई तुहका हम? अरे यहका कहा कि जौन है, ई का उठाए लाए थे घर से, धोती कहाँ रहा, ई बैगवा बदल देहिस। एकदम उल्लुए हो यार तू का। केहके बैगवा होए? अरे कराए बेइज्जती हियाँ, जा डिग्गी में रखा है, निकाल लेके आओ। दूसरे के बैग उठाए ला। 20 बीघा है, 10 बीघा तहार भा, 10 बीघा तहार भा। तो ओमन का दिक्कत है? का दिक्कत है? अरे इनके में यहाँ दो डल्ला फोत है, हमरे में कई डल्ला फोत है, ये कस का है? कुछ अरे यार, तो यार मेहनत ज्यादा करते, तू हुजूरखोर हो, काम करबे ना करबो, तब कहाँ से पैदा हो, ये का बताओ? बिना मेहनत के चार चार लड़के होइ गए। अरे यार, खेते में मेहनत करे के भैया। अरे, ई जौन है, बेका बोए चला गयो, ठाड़ा लगाए, तू ठाड़ो नहीं लगाए, तो चरि के चला जात है। जान पावत नहीं है। अब हमसे, कुछ तो ज्यादा है। हाँ? कुछ ना कुछ ज्यादा है, नापो का तब पता लागी अब। साहब, हमरे पक्ष रखियो, 10 दिहा हन। नहीं, नहीं, ठीक है। साहेब, ऐसन है ना, बराबर करवाई दो, थोड़े बहुत उनके में के हमें देवाई देते और तो ठीक रहत। ऊ परेशान ना रहो। अरे, हमरे रहते हुए गलत हो ही नहीं सकत है, तू सब परेशान हो। नापो साहब। आज तक हम जहाँ गए नापे, हुआँ हम गलत करबे नहीं किहन। ना तो साहब, गलत ना करियो। नहीं, गलत नहीं चेलवा। ध्यान रखियो, आए। अब तहार काम समझ में आवा। तुहका यक्के ठो कंटाप में उड़ जाओ, बेइज्जती ना करावा करा, कहूँ जाओ तो हुआँ। लब, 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 जौन काने में बाली वाली पहिरे रहत हो। अरे, अभी का झलुआ बनाए रहे हो? सही करे का? अरे, लाओ, एक हाथ और दबाई दी, लाओ। अरे, छोड़ रे ना सर, ये कौन में चला ला? यहाँ तक तो आइबे करे कम से कम। बस विराट बस, एक चौवा मार दियो, दूसरे नंबर पर तो ये है, एक नंबर पर पहुंच जाबे। अरे लेखपाल साहब, ई बकलोल आदमी कहाँ से ले आए हो? ऊ देखो उधर खींचे है और ई हुआँ कुछ चौवा तौवा करत है। हमें लागत। अरे तू परेशान ना हो, तहार वाली होई। पैसा मने ही पाई दिहन है। नहीं, नहीं, तहार वाली होई, टेंशन ना लियो, का समझावे परी हमें। एक चौवा, एक चौवा। अरे, अरे, अरे। ई तौवा तौवा का होय बे? ड्रीम इलेवन लगाए हन। अरे तो घरे बैठ के लेखतो रे, ओका धइ लो जेबी में, अब्बे देख लियो, एका आए है नापे के सो बेइज्जती करावत हो यहाँ। सही पकड़। अब किस जब कहूँ कोई कुछ करे तो एक्के लपोटम सोई जो बताई दी थन तुहका हम। ई लेखपाल साहब देखो, देखो, अपने बूते देखो, वह हुआँ कहाँ बैठा है। अब सुनो, इनसे ना नपवावो। ए घोचू, मूक बिलार घट ऐसे कैसे नापत हो, कहाँ घुसरी आयो है? लेखपाल साहब आया है और यहीं नपी हैं। अब हियाँ तक है हमार, तो हियाँ तक नापी था हम। ना, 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 इनसे साहब अपना नापो, तू दुई जने नापो, ये काहे नापत है? ऐसा है बिरुआ भाई, झगड़ा ना करो। हाँ। और तू भाई, ऐसा सुनो बताई, हाँ। हम नापी थन और फैसला एकदम सही होई दोनों जन के। हाँ, नापो। ए चेलवा, पकड़ तो सही से। दोनों जने देख ले, देख लो भैया सही से। लो। चल चेलवा, आओ इधर आओ। चल इधर आओ। ऐसा है, दोनों जने सुन लो, हमरे नापे जोखे के बाद ई मेड़ एकदम सही है, दोनों जन के बराबर है। तो साहब, ई ठड़वा तो है परवा करवाई दियो। अरे यार, उ ठड़वा जौन है, उ आपन सही कइ लिहो, अब मेड़ सीध कइ लिहो बस, और कोनो तहार लोगन लफड़ा ना है। सुनो, तू जौन कहत हो, ये दुई बिसवा खेत अलग से बैनामा करवाए हैं। वही तू जान नहीं पाओ, तो वही तो इनके बढ़ा है, हम नापेन तो देखा तो इनके दुई बिसवा ये अलग से खरीदे हैं, इनके नाम से अलग बैनामा है। हाँ। दुई बिसवा तहार कम है, वह उतना कम भी ज्यादा है बस। लागत है घूस खाएगा का? चलो हम सब चला जाए भैया, चली थन हम। घूसखोर है, हम दूसर बुलाई। ई घूसखोर है। अघाइयो? अघाइयो? अरे हम दूसर बुलाइब। दूसर? हाँ, दूसर लेखपाल अइहैं। आओ यार।